रहाई देती हो ललका बहिन, तू तो जन में टोपा ओपा लगाए हो, घमम घमौनी करा जात है, तब तोहरे जैसे मार जाड़ घेरे है। अरे तो काने में बयार लाग जाई, मुड़े में जाड़ लाग जाई, तो हमरे घरा के कमवा तू करइबू? लगाए रहे दे टोपी, हम अपने मुड़े लगाए हैं कि तोहरे? दखिनहा, ये दखिनहा। हाँ बड़कई जिज्जी, घर ही में है नहीं, बहरवा आओ। अरे बड़की जिज्जी तो जवान नियर बनी है यो। ई काहे हंसी हो भतार काटो? काहे हंसी हो? काहे तोरे खीस निकली है? हमें बताओ तो। अरे जाओ जिज्जी, ना रिसियाओ। देखेन तुहू टोपा ओपा लगाए है, यही मारे मने हंसन। ललकी के देखो इतनी जाड़ लागत ही, घमौनिया में टोपा लगाए बैठी है। अरे जिज्जी जाए दियो, दखिनहा जिज्जी अपने आप का जवान समझत हिन, है नहीं तो लगाए रहा टोपा। आओ जिज्जी बैठो, कैसी ऐसी रही आई गई? कुछ जान पायु है तोहे दुइ जनी की बैठी खीखी खीखी करत हियो, यही घामे खटिया लगाए। का होई गवा जिज्जी? हमरे लोग तो कुछ ना जान पाएन। दादा का होई गवा? अरे हाँ जिज्जी बतावती हूँ, गाँव में का होई गवा? केहू बिटिया उटिया तो नहीं भाग गए? भतरा काटो नहीं कही, केहू बिटिया उटिया नहीं भाग गए। कही थई राम खेलावन चाचा के, हैं, खेतवा में चना और बेथुआ खूब एकदम गजरम मजरम भय है, तो चला जात तनी खोट आवा जात, साग बनाए लेवा जात, सरपैता अरपैता बनाए खाए लेवा जात, जानी कि नहीं? ठंडिया बीत जाई, सगवे न खावा जाई। चलो खोट आवा जाई। गाँवा भरे के मेहरारू बहिनी जैसे मधु के छत्ता खेतवा मा देखि के आयन है। उनके ई खिसियावन के दुल्हिन कहत हन कि गए रहन बहिनी उखारे चना, चना वाला जौन ठोठी भा है, बढ़िया नरम नरम कल्लवा है ई। चलो ले आवा जाए, चना के साग हमें बहुत नीक लागत है। आ हमरे मनसेधू क बेथुआ के सरपैता बनाए दी, अने बहुत खाए के मन कहत है। आ यह समय तो बहिनी खेतवा में सब कोरा जन डाल दिए थे, बेथुआ नाई हुआ गहुआ हुआ में बहिनी, एक बेथुआ ना है कि तुम आँखी में लगाए लियो। जाओ जीजी, तोहरे बोले का सलीका ना होई, बुढ़ाई जाबू। आहे जोनी मियर बोलू, हमें लगा कि का होई गवा बहिनी, आधा हार्ट अटैक हमरे तो आइन गए। हैं, जो मेजर अटैक का कहात है, तो हमरे आई गए, तोहरे बोले। हाँ, नहीं तो। हाँ, इनाई किस वजह के लिए चला साग वाग खोई के आवा जाए। मने कहा थिन कुछ जानी पायु, जैसे कवन केहू के बिटिया बहिन भागी गए। हम तो मने लखत रहन जानो कहूनो के भागी गए का, कुल मिली बतुआते रहा थिन फोन ले ले। अब चलबो करबू कि कौआ नियाइन मुँह बाए रहबू? हाँ, वह सब खोट ले जइहे तो जाए वहाँ खेत खुरपा लेके खोदे। अरे, अरे, चलो, चलो जीजी। अरे हाँ जीजी, गाँव भर के मेहरारू बहिनी झौआ, झौआ भर बेथुआ उस चना खोई के डारत हिन। तोहरे दू जनी तो औरो मेहरी असन दिया लगाए रहियो। चलो देखा जात है, पावा जात है कि नहीं, वही छूटन छाटन निर्बिच्छन पइबे। ये दखिनहा जीजी, आके चली आओ, खूब नरम नरम कल्ला है बेथुआ के, आओ तूरा जाए। ये चाची, तुहू बुढ़ापा जाई कौन जरूरी रहा खेते मा निहुर निहुर के बेथुआ खोइते? काहे बहिनी, बूढ़ मनई के मुँह नहीं रहत का? भागो बहिनी, जौन मेर बुढ़िया जवाब दिहिस कि का बताई, एक झउआ ले खोटे ही, हैं, कबर में इनके गोड़ अटका है, देखा। ये दुल्हन का हमरे अम्मा से बाची हियो, हलो हमरे अम्मा से तनी भले लियो, कौनो गौनई गाय दियो सुन ली। अरे नाही चाची, अरे वैसे हम अम्मा के साथे ठिठोली करत हैं, जानी कि नाही। अरे बा हम खोट लिए बाबा, आप खोटे हो तो ले जाओ। अब गौनिया तो हम गाय के सुनाई दियब। हाँ जीजी, कौनो मस्त चुटकुल्लादार गाना सुनाओ, गारी वाला। बन्नी बीए एमए पास, बन्ना मिला अंगूठा छाप। बन्नी बीए एमटेक पास, बन्ना मिला अंगूठा छाप। बन्नी बीए एमए पास, बन्ना मिला अंगूठा छाप। बन्नी ने मंगाया एप्पल, बन्ना ले आया चप्पल। बन्नी ने मंगाया एप्पल, बन्ना ले आया चप्पल। बन्नी बीए एमए पास, बन्ना मिला अंगूठा छाप। बन्नी बीए एमए पास, बन्ना मिला अंगूठा छाप। बन्नी ने मंगाया टमाटर, बन्ना ले आया कोटर। बन्नी ने मंगाया टमाटर, बन्ना ले आया कोटर। बन्नी बीए एमटेक पास, बन्ना मिला अंगूठा छाप। बन्नी बीए एमए पास, सास बनना मिला अंगूठा छाप। हो बनी एमए पास, बनना मिला अंगूठा छाप। बन्नी ने मंगाया मेलन, बन्ना ले आया बेलन। बन्नी ने मंगाया मेलन, बन्ना ले आया बेलन। बन्नी बीए एमटेक पास, बन्ना मिला अंगूठा छाप। बन्नी बीए एमटेक पास, बन्ना मिला अंगूठा छाप। बन्नी बीए एमए पास, बन्ना मिला अंगूठा छाप। बन्नी ने मंगाया शैम्पू, बन्ना ले आया है टेम्पू। बन्नी ने मंगाया शैम्पू, बन्ना ले आया है टेम्पू। बन्नी बीए एमटेक पास, बन्ना मिला अंगूठा छाप। बन्नी बीए एमटेक पास, बन्ना मिला अंगूठा छाप। बन्नी बीए एमए पास, बन्ना मिला अंगूठा छाप। बन्नी ने मंगाया डोसा, बन्ना ले आया समोसा। बन्नी ने मंगाया डोसा, बन्ना ले आया समोसा। बन्नी बीए एमटेक पास, बन्ना मिला अंगूठा छाप। बन्नी बीए एमटेक पास, बन्ना मिला अंगूठा छाप। बन्नी बीए एमए पास, बन्ना मिला अंगूठा छाप।